बूढ़ा से, हाँ, बूढ़ा से 15 दिन होइ गया, हाँ, मछरी नाई बना, इतना दिन होइ गया अपने घरे, हाँ। अब बूढ़ा से कहत है बहुत दिन से कि बूढ़ा मछरी ले आओ, मछरी ले आओ, हाँ। लेकिन बूढ़ा हमार बात सुन के राजी नाई है, हाँ। काव कही भैया बाबू बहिनी लोग, खेतम बोए बेटा बा मटर, हाँ, तो उहे मटर के सब्जी निछाने बनत है दो चार रोज से, हाँ। निमौना बनत है उहे, और छौका बनत है, उहे कुल बनत है। मटर खाए खाए मा जीव कचाई गया बाटे। और साग बनत है, हाँ, साग भात खइया बस। चलत है वैसा बूढ़ा करे तो करे काऊ, इतना परिवार रही, खर्चे के बारे में तो सोचत रही बूढ़ा, हाँ? अब जे चलत है, अब को बाटे नाई ऐसा इतिया, हाँ? अरे गिन चुन के सिर्फ छह सात लोग होइया, हाँ? अरे भले का बड़की जिज्जी उज्जी चली गई, हाँ, दखना वखना, राम जाने भगवान जाने, नाई तो बड़की जिज्जी है तना लइका बैठती, हाँ? राम जाने, उनका पेट नाई इंडिया गेट हो दे दई, लइका बैठती हचाहच, और खाती की यहाँ पढ़ा पढ़ा, जैसे कहियो पाए नाई है खाए का। और मछरी उछरी देख के तो औरो, हाँ, एकदम लल्लियाए जाती हुए। चलत है, ई बूढ़ा नाई मनिया तो गोड़ धई लेब कि बूढ़ा प्लीज लई आओ, प्लीज लई आओ, बहुत मन कहत है खाए का, हाँ। ए भगवान, बूढ़ा हमार मान जाए, बस राम जाने ये मनाई था आपसे। हे भगवान, बस तोहरे भरोसे छोड़े है, हमार मन उदास ना करियो, बूढ़ा मान जाए, प्लीज भगवान जी। कहा बूढ़ा, का करत हो अकेले यहाँ बैठ के, आ? का करे दुलहिन, कहिन कि लाव यहीं बैठ जाई, धूप लागत रहा, सेक ली थोड़ा, ठंडी आन रहे, नहाए का आवत है। ये बूढ़ा, तोसे एक बात कहे करा, बूढ़ा हमार बतिया मान लियो, प्लीज बूढ़ा, तोसे एक चीज मांगत है, देबू बूढ़ा? अरे कौन चीज बतैबू? ये बूढ़ा, पहले कहा देबू, बताओ प्लीज बूढ़ा। अरे धरती वाला चीज रही तो दियब काहे नहीं, अब तू कहबू चाँद तारा तोड़ के लेके आ जाओ, तो हम थोड़ी ना तोड़ के ला पाइब। अरे ये बूढ़ा, वो तो पानी वाला चीज हो। पानी वाला चीज? हाँ बूढ़ा, पानी वाला चीज। हाँ? कहूँ तो हमसे सांप वाप तो नहीं मांगत है दादा? अरे नहीं बूढ़ा, नहीं दादा, सांप वाप का करब हम? ये बूढ़ा, हम ई कहत रही ना कि ये बूढ़ा बहुत दिन होइ गए, तोहसे कहत रही मछरी खाए के, मछरी खाए के। चलो बूढ़ा आज लाई हो तू नहीं मछरिया, वैसे भी अब इन कहाँ बड़की जिज्जी उज्जी देखना हो कि ना है, यो नहीं है ना, तो हम ई है, तू हो और बुढ़ऊ है ना, और हमरे चिंके के पापा है ना, बस इतना ही मनई है ना, जातू रही 1 किलो में होइ जाई बूढ़ा। अच्छा ये दुलहिन ठीक कहत हऊ, इतना दिन से तू कहत रहू, 14 दिन होइ गया, कहत रहू मछरी बूढ़ा बनाए दो, मछरी लई आओ, लई आओ, हाँ। चलो अच्छा लई आई, चलो झरवा दियो, हाँ। वैसे भी दखनैया उखनैया चली गई मोटकी वोटकी, हाँ। उन्हन के लड़के वड़के रहन ढेर कुल, और मैं उन खात रहन इतना इतना, उन्हन के लड़को खात रहन, हाँ। चलो हमरे ई लोग है ना, गिन के चार पाँच लोग, लई आई 1 किलो होइ जाई, 1 किलो में लो झरवा दियो लई आई। अच्छा ठीक बाटे बूढ़ा, लाई थे हाँ झरवा, खूब चटकर्रा बनाई एकदम, हाँ, मसाला वसाला पीस के खूब नीक के, हाँ। वैसे भी बहुत दिन बाद बना बाटे, खूब नीक के चिटकौड़ेदार एकदम बनाई, हाँ, कि मजा आ जाए खाए में, हाँ। तू ऐसा मछली कब्बो नहीं खाए हो, अब ऐसा मेर बनाई दिया अब। अच्छा बूढ़ा, लाई थे झरवा, जाओ लाई आओ जल्दी से, हाँ, जल्दी लेके आइबू तो जल्दी बनी और जल्दी खाए जाई, ठीक है? हाँ, हाँ, लई आओ जाए को झरवा, जाओ लेके आओ। राम जाने गौरी जाने कहत है, बूढ़ा से इतना दिन बाद, हाँ, इतना दिन बाद कहि के फिर जाए मछली मंगवाई न दादा, इतना मन कहत रहा हमार मछली खाए, इतना मन कहत रहा कि का बताई, हाँ, गौ जाने। यही नाते इतना चटकोर बनाए है, हाँ, कि राम जाने कही का, इतना चटकोर बनाए, इतना चटपटीदार मछली बनाए है ना कि कहे नहीं, हाँ। पिया कातिल, हे पिया कातिल, तोहार दुनु नैना बड़ा ही दगबाज लागेला। जब तू हंस हंस के बोलेला बोलिया, बोली में बड़ा राज लागेला। हे झुमका झुलनिया दिहा, हे झुमका झुलनिया दिहा, दिहा करधनिया वी नगिनिया के ना। दिलवा दिहा नाही राजा सवतिनिया के ना। हे दिलवा दिहा ना राजा वही सवतिनिया के ना। देखो भैया बाबू बहिन लोग, खाना बन चुका बाटे, हाँ? लेकिन का मजाल बाटे जो बूढ़ा और ससुर उसुर जो आए के खाना वाना पीना टाइम से खाए ले, हाँ? उनके लोगन के राम जाने 12 बजाए देथिन ना, आखिर 12 बजाए देथिन खाना पीना खात पीत, हाँ? अपने तो खा खा एक थरिया चला जाइए और रे खाती, हाँ? ये मरी हम, हाँ? पूरा बर्तन फर्तन रसोई में से ये हर वहर पूरा हटाई पूरा चीज, हाँ? नहीं तो, हाँ, गुस्सा लागत है हमें। इनाई के सुबेरे आए खाए ले, फिर ओकरे बाद जौन करे खाऊ वो करे, हाँ? हाँ, नहीं का। इहे त मना कहत बाटे, गौ जाने ये कुल छोड़ के चला जाई, हाँ। जब तक आवत नाहीं है तब तक लाओ एक नींद मारे ली हमहू। बाप रे बाप, हाय रे मोरी मैया, हमार का पूरा मछरिया कुकरा से खवाए ढारिस, हाँ, अब हमरे लोग का खाब? ये गोरहरकी झुलपैया, झुलपैया या। या झुलपैया, ओंघाई लागत बा झुलपैया, या बगर उनका मछरिया जन तारे मुँह अब छोड़ दियब, राम जाने का हत है। ना उठा, उठा, उठा के देख ले का होत बाटे, हाँ। का हुआ अम्मा? आ गऊ? चलो बैठा, खा, परोस दी खनवा, खाए लिया। या माई नहीं का, या कैसे खा मछरिया, जौन तू अपना पूरा अपने कुकरा खियाई दिहू जिम्मिया का, हाँ, पूरा। का कहती हो अम्मा, मछरिया खा लिया तू कुकरा? हाँ नानी नहीं का झुलपैया गोरहरको, तार गोराई में आग लागे, तार झुलपैया झर जाए, झर जाए कुल बरवा तार झुलपैया तो झलबा कैसे नहीं करबू दिया खाबा। माई नहीं का मछरी मंगवा रही कुकुर के खियावे खातिर, हाँ? इही खवा मछरी ठीक बाटे, हम जात है यहाँ से। हाँ। कुल मजा तो कुकरिया ली।